हंसी है कोमल, देखा। हाँ, मुंह का हंसी, मुंह का वो देखो एक्सप्रेशन। गाइस, हमारे एक भैया आराम से चुप बैठी रहा, देखा। हट गया बे। अब है, अब। जा घर में, घर में, घर में, घर में। आओ। कमल भैया रह गया। सदिया के गया है? हाँ? सदिया। देख, देख, देख। सदिया के गए पूछा ना। अरे, छोटी वाली। बहन का है? एक उम्मीद रह गया? ठीक है, बस करा। ए? बुला दिन का? बुला लिया कबा? ए, बैठे जा यार, बैठा यार, बैठा, बैठा। ना। जैसे लगा, वैसे लगा। हाँ, मुंह का हंसी, मुंह का वो देखो एक्सप्रेशन। गाइस, हमारे भैया। आराम से चुप बैठी रहा, देखा। आज पूरी खुशी निकाल दे ना, काहे ससुराल में आई गई ना, और भैया आ गया, और खुशी। हाँ। और एक भाई घर में भाभी ना आई है, और देख भाभी पूछत, सबके जगह जब कहीं आवे ना, लड़की चल जाए, आवे के रहा ना। आना चाहिए था ना, एक ही मौका आई था बार बार। बधाई।